भैया, हरा चला। चली बचवा। चलो। चला भैया। नीके रहा बेटवा। जा, जा घर। जा। गवा सही बात है। का साढ़ू भाई? हाँ। ऐसे रोडिया खड़ंजवा गौना हदगामी में। नाही, सही बगवा चल के आवा, देखाई तोहका हम। का भवा? चप्पलवा में गोड़वा फंस गया रहन। अच्छा, त बढ़िया से पहिन ला ना, ना हो तो का चप्पलवा हथवा में लइला, चला जब घरवा निचकाए लागत पहिन लेवा जाए। साढ़ू भाई। ना? काहे तुमने रोडिया उ बड़ा नीक नाई बा। हाँ, नाई खियाई जाए चप्पलवा रे आगे कौन बरटिया में का पहिन चलबा फिर। ठीक बा साढ़ू। हाँ, चला आवा। आउ बात है। अरे दादा, समझा भैया साढ़ू, देखा आराम से आया, ना ढेंगलाई जात हो, डरात हा का? का बताई साढ़ू भाई? का पकड़े है? ई है ये साढ़ू भाई। अच्छा, चप्पल पहिने नाई, जिन करा, कांटा ओटा न धसे, आवा। आवा बचवा, जल्दी आवा। दादा। कहा रे बचवा, हमका गजोधर खिया जाए के रहा। गजोधर खिया जाबे? गजोधर की, हाँ, हाँ। दादा, तू जा, ससरिया पेड़ा चढ़ के गहियो में उतर के चला जा गजोधर के घरे। अच्छा, जा, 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 जवन रास्ता बताया। का साढ़ू भाई? का हो? सरसों खेत बताएन कि मेड़ बताएन कि सरसों हिलावे बताएन? कहा तहन सरसोईया चढ़ के उतर जाए, गेहुआ माकी चला जाए। लागल सरसोईया के पेड़वा मोटवा, यह कौना मोट। चला साढ़ू बा, का बताई? चला आवा, चली। साढ़ू भाई, हमका लागत बुझाई घरवा है। ऐसा करा साढ़ू भाई। हाँ। पहिन लेना, समधिन देखिए तो का कही है। सही कहा, तो पहिन ले चप्पलवा ना। हाँ। हाँ, चल आवा। ए, खटिया बिछी बाटे। गजोधर भैया, ए गजोधर भैया, समधी, बैठा, साढ़ू बैठा। भाई के देखा। ए गजोधर भैया। हाँ भैया, आवा तो बैठा खटिया पे। आवा, आवा, बैठा, बैठा। आवाज से आई बात है। हाँ, गजोधर भैया, आवा तू। ऊ ना, जौन, ऊ देखो। भैया। हाँ, भैया, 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 भैया। भाई, और बताओ भैया, सब ठीक। रस्तवा भूलत नाई? नाई, दू बचवा मिल गया रहन ना, उन्ने से पूछे तो उन्ने बतायन है तो चला आए। चला ठीक बा। एक दिन आए रहे तो सुना चरखी ना ढाई गा रहा। हाँ, तो आज, भैया। हाँ, तो साढ़ू भैया हमरे कहन हमहू देखाई दे लड़कवा के। वही इनका लियाए काहे तो लड़के बोलावा तनी से। लड़कवा देखे आई है। का तो का बताए ना रहन का लड़कवा? संदेश तो नाई दे रहे। चला ठीक, बोलावा बेटउना का अपने। मुस्कान। अरे, वो तो हमें नक्सुअन नाम बताए रहन हो। अच्छा, उनका नाम मुटनऊ बा का? घरे के नाम भैया। अच्छा। भाई, पहले के माई लड़के के नाम धरावत है। आई। हाँ। जिया, जिया, जिया। जिया। आ भाई, ये का खुला भो तोहार? बंद कइला। ढील बा? हाँ। बंद कइला। बैठा, बैठा। हाँ, बैठा। साढ़ू भाई, हम तो मदीना आए रहे, पक्का उक्का कर लिए हाई, अब तू अपने हिसाब से देख ताक ला। देखा साढ़ू भाई, अब जहाँ सियान तू है, हुआँ हम का देखी। ठीक बा, देख ला, बोल पूछ तनिके। तो हाँ, पूछ ला, कै तक के पढ़े हैं, का करत हैं? हाँ। कितना पढ़े बाटे? उसराहे में गोल भैंसिया पढ़े। गोल भैंसिया? हाँ। बेइज्जती कराए लागत बा। अच्छा, और कुछ बेटवा? हाँ। उसराहे में कै बीघा होत बेटवा? उसराहे में? हाँ बेटवा। मतलब इनका कहा है, का समझा? मतलब एक बीघा में कै बिस्सा होत है? अच्छा, रुका बाबू, तो फिर से बोल रही। हाँ। पहले पढ़ाई गई है यार, भूल गया। नहीं, बोलवा उस वाला है। 20 बिस्सा हो। 20 बिस्सा? हाँ। तो अच्छा, तो कुछ मांग वांग तोहार बा? हाँ, रेडियो एक ही चाहे, एक ही घड़ी चाहे और एक ही साइकिल। अच्छा बचवा, साइकिल का करबा? उ जैसे मेहरुआ गोसाई जाए ना, ओका गाँव गाँव घुमाओ। अच्छा। बेटवा, रेडियो का करबे? उ जैसे मेहरुआ गोसाई जाए ना, भैंस चरावे जाए, राजेश खन्ना के बेवफाई गाना सुनाओ। अच्छा, और घड़िया का करबे? घड़िया जौने टाइम मेहरुआ रिसियान रहे, देख वही टाइम ओका मनाउब। अच्छा, ना सही कहत है ना, आजकल समझत है मेहरारू गोसाई जात हैं बहुत जल्दी। तो ठीक है भैया, साढ़ू भाई। हाँ, तो साढ़ू भाई। एकदम लड़कवा ठीक है देखात बा। हाँ, लड़के। अपने हिसाब तू बतावा। लड़के जाना साढ़ू भाई, हाँ। हमहू पास है देखात। हाँ, मोल ला, मोल ला भैया, मोल ला, हाँ। साढ़ू भाई, एन्ने टाइम ही नाई बा। नाई का? ना बाबू, फेल बा टाइम। अच्छा, फेल है? हाँ। चला ठीक, कौनो बात नाई। जब बियाहे में जब एक सुपारी देब ना, साढ़ू भाई, ओमे चैन न लगवाओ। काहे के? चैन इनका फेल हो जाए तो का लगवाई? सही कहत है। इधर सुना। हाँ बाबू। तब अब चली चला हो भैया समधी। भाई ये देखा लड़का पक्का हो, हथवा में कुछ धाई दे। साढ़ू भैया, हम वह दिन आए रहे, पक्का उक्का करिए, तू हाँ कुछ कही दे। चला फिर हमको तो दे देते ना साढ़ू भाई। हाँ, हाँ, दे दे, दे दे, अब वह दिन हम आए रहे, हम आज चूकी क्या बात है ना। बेटवा, हाथे धइल माथे चढ़ाई ले। हाँ, ठीक बा? अपने अंदर डाल ले। ठीक। चली समधी। हाँ भैया, हरा चला। चली बचवा। चलो। चला भैया। नीके रहा बेटवा। जा, जा घर। जा। ए बचवा, हियाँ आवा। एका सही कइ जा। बाबू ढील लिखाई जा। बेटवा, हाँ, इधर सुना। हाँ। जैसे अब के लिखना एकदम फाइनल ही बाटे। ठीक बाबू। अब बारात वह जब डेट रखे होए, तब जवन समझे बताओ, ठीक है? ठीक, जात है। ए बेटवा, ये आ। हाँ। टाई ढील है तो पैंटवा ढील बा। पैंटवा ढील तो का रस्सी के बान्हे है। खाए पिए कमजोरान बाटे। जे एक महीना मोटाई जाए बेटवा। अच्छा भैया, चला भाई, ठीक है। राम राम, राम। अच्छा, अच्छा, अच्छा। राम राम भैया। राम राम भैया, राम राम भैया। चला साढ़ू ठीक है, भैया। जाना भैया। हाँ, चला। अरे दादा।